अरे, इतना फुलकी खियाई जाए, तबो कहत हा जो मतलब घाने ना, घाने ना, कम से कम फुल ये तोरा गाँव में बवासीर होइ गया है, तू जा, तू निकल जा, जा ना, तो इलाज कराओ बंगाली डॉक्टर से। अरे यार, ग्राहक ना देखात है, एक तो ई गाँव लागत है मार्केट के पुरवा आटे। हाँ यार, आज लागत है बहुत। यहाँ ग्राहक उराहक कहाँ ना लागत। एक है, हाँ। का भैया? बैठे रहा, पहले के बाद अपन का यार, आए हैं फुलकी बेचे तो अरे यार, तू का गाना लगा देते तो जानते। अरे गाना ना बाजे, कैसे ये आवा। मरवन? कै रुपया फुलकी देहा? 10 के तीन। 10 रुपया तीन फुलकी कहाँ हो? गजवा बाजत है भैया। इतनी महंगी फुलकी है भैया। 10 के तीन देइत भैया। अगर 10 के 10 पटे जो आटे, इतना जने यहाँ से कुछ खियाए जा भैया। ना भैया, 10 के 10 ना पड़ पाए, तीन है भैया। ए भैया, का बा? अरे यार, 10 के तीन ठी बा। 10 के तीन में का जनाए यार? इतना बड़ा पेट है, 10 के तीन जनाए। तो कितने खवाए दी? 10 के 10 भैया, 10 के 10। 10 के 10 में यार हमका का पड़ता पड़े, इनका देखा 1 लाख के तनख्वाह दे जौन आ जाए। इनका बतावा यार, ये फुलकी खिया के मोटवाए बाटा यार। हाँ, ये फुलकी खाबे करते हैं। फुलकी काहे मोटाए गया है तू? हाँ भैया, फुलकी खाए। इनके मालकिनो यार, फुलकी खाया है कि शरीर देखे आया? फुलकी खा निकला अपन। ठीक है। तू रखे ना आया बासन उसन? आए बासन तू। बासन रखे ही ले यार। ए भैया, ए कहाँ से आया है भाई? उछला कहाँ? आगरा उगरा से आया है? आया फुलका खियाया है बड़का। हाँ, इनका उहे बड़का फुलका खवाई थी रोज। अरे मोटाई गया है, कस रे, मगरुआ खा लेता हूँ, मोटाई जाबे। फुलकिया खिया जाए हमें। अरे यार, इतना बड़ा बर्तन पगला गया का? अरे फुलकी खाए आए ही यार। बहुत सही करे, बहुत सही। खाए आए हैं सारे, कोड़ा पूरी खाए आए हैं। ज्यादा डाला प्याज कम। ले। हाँ भैया, निकला भाई। इनका कहाँ बुलाया भैया? ये कौने गाँव से आया है? फटीचर के पुरवा का है। अच्छा, सब मतलब ही गाँव के हा तू सब। अरे यार। देख के फिर दे इनका, दे इनका। ये खाम बहुत तेज है भैया, खियाए जाए इनका। अरे गिने जाया सब करना खाता है, चार पाँच नहीं पता चला भा, पैसो ना दे हमारे, पैसा ना देवे अगर ना जान लहा। पैसा भैया दे। हाँ, हो गया पूरा। ठीक है, पूरा हो गया। अब तू बगल हुआ भैया, तू पानी खा ले। हम ना पिए भैया, पानी तू हिसाब से अपन पी ले। हाँ, ठीक है, बगल हुआ बाप। हाँ, ओकर चोरी करे, पेड़। अरे करिया सड़वो के भैया खियाए जा फुलकिया, जौन ते बड़के भैया हा गया। मुँह चलावत हाँ बकरी की नाही है, देखा। अंगौछा काने पे धइले हैं, हाँ, आ गया, हाँ, खियाए जा भैया, ए भैया, खियाए जा, पैसवा जेबो में रखे आ। अगो वाले जेबो में बा, पीछो वाले जेबो में बा। दोनों बा, मूड़ जिन खजुआवा भैया, आँखों जिन खजुआवा, खजुली पकड़ ले है, कहा तोरे लागत है? भाग जात हाँ, देखा। भैया, खियाए दे जाना, 10 के 10। सारे, इतना फुलकी खियाई जाए, तबो कहत हा जो तोरा गाँव में बवासीर हो गया है, तू जा, तू निकल जा, जा ना, एक इलाज कराओ बंगाली डॉक्टर के यहाँ। इलाज ना कराओ, तोहरे बवासीर हमका लागत गया है तनी तनी। फुलकी आया है बेचे, जो नटे कहा था 10 रुपये तीन फुलकी। No, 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 no. पैसा देबे? पेटवा काट होवत है हमार यार। पैसवा देबे? पैसवा रहे तोहका देब, उहे हम डंडा देब तोहा, फुलकी खियावे वाला काम है, इतना मरचा डाल काहे ना देबे यार? पैसा दे, बताई तू, पैसा दे। इतना हमें जो नटा मरचा डाला जात, 5 किलो मरचा डाल दे। मरचा डाले हो या जो हम खाए यहाँ, पैसा दे बस, पैसा दे एक पड़े तोका, पैसा दे। तू क्या भैया, हमें काला नमक ज्यादा डाले ही, गैस ज्यादा निकले। अरे यार, गैस निकले जाए, तू पैसा दे बस। एक छोरा के पकड़ ला, एक हुआ कहाँ गया? पकड़ के लाया यार, ठेलवे लूट ले हैं सारे। एक सारे गोल हल्ला चला। का जानता है, ऐसे लुटेरा पुरवा में आ रहा है। ये लुटेरा पुरवा में तो ऐसे खाई चला जाए उधर। ये फुलकियो खा के लूटू लेते। पैसवा काहे ना दे है यार? देखो तू हमका क्या पकड़ के ठेला गायब हो गया। देखा जानता है, कल हम मार दिन जाओ, भाग चला जा रहे हम। ठेलवा का होए? ठेलवा चक्कर में रहा है, हम हो तो गायब कर दिए ना। ठेलवा, ठेलवा।